महतारी यही उनके कौनो उहे ना है, टिटिहरी अस बोलत चली जाती है, छोट बड़। फालतू बोले ना। एका भाई हम तोड़ देब। हाँ, एका भाई चल घरे में भाग, चल भाग। बताओ, बताओ जल्दी, के बताई बनाई सब्जी आज के? बहुत ज्ञान है। सब्जिया हमही सबे बनाए हैं, भूजे हैं। हाँ। सब मिल के बनाए हैं। हम नमको डाल दे रहे, ओका बताए ना, तू हो डाल। और क्या? जानती है छोटका, अम्मी नहीं मारे हैं, परेशान कइ धई दी हैं, घर में रहे चरचरात। सही कहत है, उहे काम करे रहा, कहीं कि एस कइ दी है, ओस कइ दी है, एस ना करे है, अच्छा ना बना बाटे। अपने हाथे से देती, तबो मतलब इनके क्षमता ना रहता है। सही कहत है। अभी अपना हम तू सब लइके निकाल के बनवत होइत ना, तो और काज निका करते हैं। तो जिए न देती। ई तो वहाँ। आ जब से बाबू चला गए ना, तब से और नरक करे बाटी अपने सबका जिए के। बाबू का आगे बोल ना पावत रही। हाँ, बाबू जब भेरेन सब कुछ सहियो बनत रहन है। अब उनका कतौ दाली में नमक ज्यादा रहे, कतौ एहमे ई कम है, ऊ कम है, इहे करत रहे हैं। ये अपने हाथे में उठी दे रही हैं, तो ई हाला एकदम मारे हैं, जीव कचाले हैं, पुराने जमाना के सास हुई है ना हुई। जैसे पुरनियन करत रही, वैसे अपने सबके साथ ही करती हैं। ये तो पुरनियों से बेकार ही हैं। अरे अम्मी बहुत कहत ही दोनों जनी बैठी है, हाँ। उ रखिया के भर के बहाए? जात ही बहाए देबे। जाओ के भर के बहाए दे, जौन काम हो कइ ले, गोरू कोट डाल दो। अरे वो तो ऐसे बैठ के हम जाते ही खेते, उ देखी खदिया डाले ला भाई बा। ठीक है, जा हम कर लेब। ये दुने जाते ना कतौ। जा हम देख लेब सब। अम्मी माने के पड़े बहुत खतरनाक ही है। आवा चली। अपने मर्जी से न करिए सब जनी, बैठी रहिए और कहि दे तबो ना सुनती कि एक दाएं कैले। बैठबे ज्यादा उगटत है इनका सभी का। अब अच्छा ना, कइ लेवा जाए। का दे, हम राखी भर लेत ही। हाँ जी। तू जा कोर डाल दे भैंसिया का। ठीक है। चाय फेंक दिए का। आवा, होइ गे काम। कहत ही? हाँ, कहा। खाना बन गया है? हाँ, बना तो है। चला निकाल दे, खाना खा ली। चला निकालत ही, बस आया तूफान, एस चला निकाल दे। का करी, दीदी, हम चलिए अंदर। हाँ, जा। जान दे अपने अम्मी के, तोरे अम्मी का करत ही ना? का करती बतावा? का करत ही, अपने हाथे सब कुछ देबो करत ही, ऊपर से जो ना चरचरातो रहत ही। बस करा, ढेर के जिन बतला, उल्टा सीधा, अम्मा के बारे में एको लफ्ज जिन बोला, उल्टा सीधा। हाँ भैया, का करे, सुनबे है तो नहीं बेटवा, हम आई ही ना आन के घरे से। अरे हम कहत ही का बा, तू का कहा चाहत गया हमका? हमरे अम्मा खराब गया है? हमरे अम्मा तोका नाप नाप हर चीज देती हैं, हाँ, देती हैं, नाप नाप के देती सब। अगर अम्मा नाप के दे होती ना, ई तोहार जौन शरीर है ना, ई ना बनता है। बताओ, चलिए, कटौता खात क्या, बताओ, क्या कानून ढेर के। कहि दे, अम्मी से रोक दे, खाऊ ना दे और हमका। सुना, हाँ। जब आऊ ना, एकदम सुटुक्की है रहू। बताओ कि अभी ना खाए नहीं तरह हो गया है। हाँ, तो नैहरे ससुरे से फर्क पड़त है, बतावत है तू। नैहरे ससुरे तो कुछ ना फर्क, खाए के पावत या बतावत या ढेर कहानी। और सुना, अब फालतू में, और अम्मा के विषय में एको लफ्ज जिन बोलू, बताओ देते ही। अनाज बता देब ना, ठोक के बहा देंगे तोका। हाँ, जिन माना, का करे का है हमका? का जनी का बा, बतावत यहाँ। तू दुनिया के विचार जिन करा कर, तोको बता देते ही हम। हम कौनो विचार ना करते, जौन सही है, जौन घरे में होता, ओका बतावत ही, समझे कि नहीं? का वा होता, बतावत क्या? का वा होता है? बताओ, चलिए है तू ढेर कहानी। आ चल के खाना दे, दिमाग ना खराब कर। हाँ, चला, हमका चिल्लाना ढेर के। सही बताओ, बेकार लागत है। कानून हमका। भैया। हाँ माई। तू घूमबे करबे बेटवा कि कुछ काम बूत करबे? का करी? बस ऐसे कई दिन तू सहारे से बाप महतारी के रहबे? हाँ? नाही, वो तोहरो बाल बच्चा अहाँ, उनकर केथऊ को मन कहे तो 24 घंटा हमहिन से न मांगती रही हैं। आदमी के देहे मेहरारू के पेट भरत हनी, सास ससुर के देहे पेट ना भरत। तो का करबे करी, जे दिहाड़ी करे। अरे दिहाड़ी जिन करा, बहुत गाड़ी अच्छे नेसवाल ला टमटम आपन उहै 10 रुपया कमा, जवन ई रोज खर्चवा करत है। हैं? हाँ, उहे सोचत ही, उहे निकलवाए ले ठीक है, मुनो, मुनो। उहे निसरवाए ले हारे गाढ़े गाँव देश में अपनों का चार पैसा कमा। हम तोहका ईंटा गारा करे के नाय कहत हई, हमरे केहू नाय कहे बा, तो तोहका ना कहब। हाँ, उहे चीज ना हम कहे, वहीं जाए तबो ना ठीक है, उन्हन सब काम करे। नाही तो उन्हन काम करे जिन जाए, एक ठे निसरवाए ले, जौन कुछ होए, हम आउ दइ देबे। जान गया? चलो ठीक है, देखा। और थोड़ थाड़ जौन रह जाए, किस्त कर दे है। अरे, वही रहबे करे, और का। और माई, का हाल है? कुछ ना बिटिया, बैठी यही। एनहीं के समझावत है कि बिना कमाने धमाने कौनो रोजगार के चार पैसा आवत नाय। हाँ, सही आ, कमाए के चाही, का बैठे कई दिन जानत हुआ तो गुजारा बा। नाही, अब इनका कहत है कि हम तो कहत हैं का ईंटा गारा करे जाई, हम ईंटा गारा कराउब ना तोहसी, एक ठे टमटम निसरवाइ ल्या। हरे गाढ़े गाँव देश में काम दे, तुहू का काम दे, चार पैसा लेके निसर जा, खाए नहाए के, आपन चाहो पानी पिया, चार पैसा जेबी में रहे मेहरारू का। अब आजकल दुलहिन 52 फैशन मेहरारू के चला बा, हमारे अरे, सबके बीत गए। पूछा, हमरे दुइ जनी यहाँ। पैसो जान ले जाते। हमरे दुइ जनी यहाँ जान तो बता। हाँ? अगर बिसाती आ जाए, तो जब तक का 100-150 बिल बना ना देती, तो नहीं मनती ना है। तो उहे कहा कौनो था ना रहत कौनो चीज का। बैठे माई, हम जाते फिर खेतवा में हूँ। हाँ, जा देखा साँड़ ओड़ पर हुई है, हाँक जा, अहे तनी तनी हरियर लेता आया। ठीक है। जा। बहुत साँड़ आवत है लेकिन। हाँ। और? और सब ठीक है, नहाने खाई बैठ गए, नहीं के समझावत ही। हमरे कहे पे जो चलें तो फायदा ही बा। हाँ, और सही ना है। हमरे कहे चलें तो जाएं। अरे माई, ज्यादा बोलाउला इतना ना अब। नहीं। आपकी बेटी के पतोहू का, बेटवा का। नहीं। हमरे तो वहाँ तो जिनी कर बोल दे, देखा वही। नहीं, हमरे नहीं ने। बनाई लेंगे, इतना बनवे के तो इतना सान लेती। जब से मालिक गा है, ये करती हैं दोनों जनी। अरे तो वो का आधा खाई जाता है, आधा बहाई जाता है, बोल दे तो लड़े बुतार हो जाएंगे। इहो गलत है। हाँ, लेकिन हम कहे जा का करे के है, हमका बोलित ना है। ठीक है, बोले तो हाँ, अपने मुँह खराब होए, करिए हाँ, अपने अब कमाई के जिनका दोनों जने का। हाँ। तो वह हुआँ पहुड़ा रही है, रवात रही है, वह हुआँ पहुड़ा रही है, बस एक जने आधा मैच खेलेगा हाँ बे। जाए खेले, भाई बाप कमाते हैं। वही चीज ना कि कतन को लागी ना ना। नहीं। का करबे करी? अरे कुछ जिंदा, हमका जिंदा अपने मेहरी लड़किया कहाँ पूरा तो करा। नहीं, कही यार, लड़किया बच्चा हो जाएंगे, चलिए ना खर्चा उठाइए मैं। और उठाओ इनके परे का? हम तो बियाह ये तो चली गए, हम कहीं जाते हैं, रहत जाओ, तनी अपन करत जा, जाते ही खेते में चली गए, हम बताई के। करत यहाँ बना बा खाए वो। हाँ, हाँ, खाए वो बना है। हम तो कही थे लड़के बच्चा सुखी रहें, खाएं और करें। अरे तो जब करें खाए तो फिर का बात ये है? अब वो तनका समझावत है, अब कौनो चीज लेत होए, अइहे, "माई, एका नाई ने, माई हो, उ चीज हमका नाई ने।" ऐसे हमरे मनोजवो बा है, जहाँ से आए मांगत रहे, "अम्मी पैसा दई दिया, पैसा दई दिया।" तब इतना बड़ा बड़ा होई गया, हाँ, इनका सब एक दिन में पैसा हमहिन देत रही। नहीं। कौनो चीज में पैसा दई दिया, ला जाई। चलो ठीक है, फिर आराम कर लिया। हाँ, आराम तो करबे करब। जाई हम देख ली। हाँ, देखा घर में बिटिया पतोह वहाँ तो उहो देखे के पड़त है। एतो निशान नमको। ए, ए, रुको, हाँ, कहाँ लौट्या? गा रहे, बतावा का भा? कहाँ लौट्या हम कहत ही? अरे गा रहे मैच खेले, का भा? कहो मैच खेलबे, घरे काम वाम के करे पहले ही बतावा। आ, बाटी तो दू दू जनी यार। अरे का? वो यहाँ घरे करती हैं, तू यहाँ बहरे काम कर लिया, हमहू कामे पर से आ रहे, खाना खाए के जाते हैं फिर कामे पे। बहरन के करता ही काम। तो यार बहरे करता हो, क्रिकेट में खेले का फायदा है, पहले ही बता दे हमका यार तू। दिन को बात ओका बता दी, हम खेल लेना है, गर्मी आई है, वैसे सब बंद है, जनता यहाँ। कौन कमवा यहाँ है, वहीं सब भवा यहाँ, खेत सींचे यहाँ। अरे कतो काम वाम लगाई लिया, दुई पैसा कमा। हम कमाब, तू का करबे? अरे हमहू कमाब का, कौनो जरूरी है? कमाए के तू लाओ दुई पैसा, दुई पैसा हमहू लाई, और घरे में दे, का दिक्कत है? परिवार घरे में दे के मतलब आ, हमका तू जिन कहानी बतावा, घरे से निकरबे, खाबे, या ही हाथ धोबे एकदम मोहारन के लगे। ना तनिको हमू चल चला जा, पेटे के पानी ना हाल है, खटिया वा बिछवाया, वहीं तोरबे हुआ। का करी? बतावत हा, ऐसा लागत हा जैसे भर दे या घर और कमाई के। अरे हम कहत है तुहू कुछ कमावे ठीक रहे। तोहार शादी भए 5 साल होइ गया, हम आवे 1.5 साल भा, तोहका पहिले चाही करे हमका? अरे अब ढेर के बकवास जिन करा यार। हम तो मान लो वैसे जात रहे मिस्त्री गिरा है, चाहली पर से गोड़ टूटा है, बंद हाथ का तू जा कमा यार। हम कहत ही बोला जिन यार, दिमाग ना खराब करा, बस खाए जात ही ना भाई, खाबो ना करा। जा खा, जा। हाँ, कतो से आवा अपना, अच्छा ना लागत ई सब। जा भाई, खाए लेबा गत के। निछान नमके डाए हैं। कैसे खाए ले? अब आ जाए घरे दुआरे से, का बताई, कतो काम वाम लग जा तो दिमाग खराब करके रख दे हैं। एक जनी का जनी कहाँ चली गई खाना निकाल के, पता ही नहीं ना। अरे, खाना परस के पता नहीं कहाँ चली गई, कहाँ चली गई? या हाय बैठी हैं। का बा? खनवा के बनाए रहन आज? आज दोनों जनी मिल के बनाए रही। तो ये मतलब बारी बारी नमक उड़ रहे है का मतलब? का बा, नमक तेज हो गया का? नमक का एकदम मारे यहाँ आउन दे रहे हो, पूरा डब्बो डाल दे रहे हो का? अरे हम डाए हो तो बताओ, भुला गई हो का छोटकी के, वो डाल दे। अरे तू सब इहे करबे करबू। सब्जी का आलू जौन अटे धो धो खाए ही तोका हम बताए तही। अरे हो ये गलती, हम पहली बात तो हम डाले थे, हम बताओ का भुला गए। एक चीज तो है। हाँ। तो दोनों जनी अपने मन के है एकदम से। हाँ? उनका तो हम बोल ना सकित हम भाई, तुहिन का हम बोल सकित है, एतरा जिन करा। कौन मन के ही, पहले बतावा? का बा ई खाना बनता है, का बा करती है तू? अरे खाना बनता है, दू जनी यही मान ला, आज हम बताओ भुला गई, हमार गलती है, हम ओका बताओ भुला गई, तू डाल दीस। बस करा, यह रोज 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 यह करती है, कतो वो डाल देती है, कतो तू डाल देती है। हम कहते दुनू जनी कमवा बांट ले। तोहरे घरे कहा तो बना खिया देता ही नहीं, दूसर के हो टिकत ना, समझे? बताओ। बस, माई के ऊपर ही चढ़ू तोका हम पहले बता देते ही। बताओ। हाँ, ते बगल में तहीं आराम करी, खाए के आई। आराम करे के हाथ बताओ तो हमका आंकड़ा था, करा आराम से। एक काम कर तू। अरे राम। खाद मारे ला होई कि बा, कबो खेते बारी से भी ज्यादा ही ना करतेन। हमइन कहाँ तक का जाइया, सोवत हाँ। हे मनोज, कब नींद आए बा? का अम्मा? का बा? सोवत है दोपहरिया भया तो का? का करी, खाए हम कहते हैं आराम कर ली। गोहूँ खाद न डाइएगा। डाई जाए, काहे के परेशान है तू? परेशान है, अपने मर्जी से न करबे, काहे के बात कहा था डाई जाए, कब डाई जाए बतावा हमका? अरे कल उल डाल देबे, परेशान ना हो, हम डाल देबे। जाए देख ले, मिलत हो खाद तो ले आए लिया। आज जरूरी है बहिने। आज लाग रखे रहबे तबे कल डगबिया। क्या बताई, आराम न करे देबू, जात ही लगा। आराम करता है बहुत, तू आराम करे वाला भा। कौनो काम है कि इनको तो मना ही ना कहता है। खाए लेंगे बस दिन भी सोइए। ई राम कुमार जी, सबकी नींद आवा। हे दुलहिन, दुलहिन। का अम्मी? बहुत नींद आवा, तुम दोपहरिया भया है। नहीं, वैसे उलर गए काम। हाँ, गोहूँ सोहूँ ना पछोरे कि पछोर डालो, कभी ना अम्मी पछोर के देंगी चक्की पर। पछोर लेब अम्मी, आई गई का खेतवा से? आई गई खेतवा से। एक जने देखे दुआरे सोवत रहे ना, तो दूजे ने हियाँ पहुड़ के सोवत गया। हाँ, वो खा गए न, तो हम सब लेट आई गए। करहिया रही हूँ, चूल्हे के लगे परी है, ऐसे रख देते हैं अम्मी वहीं। सब काम होइए रहा ना, अम्मी, है आप दोनों जने का। सब काम हो गया, कौन चीज गुण सहूर ना सीखबू कि कथरी सथरी उल्ट ले, ओकर उल्ट सीधा बच जा, दोनों जनी। इतनी कथरी रखी तो है। हाँ, और से उठत का भी ज्यादा होइए ना। हम सी लेबे, हम दोनों जने सी लेबे। चलो ठीक है। कहाँ गए प्रताप? घर में खाना उना खाए गए बहरवा नहू। वो तो मैचे खेले में भिड़ान है खूब ना। हाँ, तो गहुइये मैचे खेले गहुइये। बताए ना, हम सब लेट गए हियाँ। अपन अपन काम कर ले जा और सोवत ना ने, समझ गयो कि नहीं? ठीक है, हम कह लेते हैं। कह देती है। प्रताप, ए प्रताप। हाँ, अम्मा। चल दे, हम बरसीन काटे चला आला आ गया। हम कतौ जात हिया। अरे तो उबे को ही रह गया। चला आई जा वैसे। जाता का तो जाना, दिन दोपहर का जाता हो। कहाँ गए ओए भैया? वो गहाँ खादी क्या उनका पठाए यही। चला ठीक है। भौजी। हाँ भैया। एक वो हमार टी शर्टवा कहाँ है, मिलत ना आया है? ना मिलता है? हाँ, सफेद का। छोटकी धोइस देखा का कहत हन, पूछा कहाँ धरेस। अरे। हाँ। एक ही टी शर्ट ये हमारी गंदी होइ गया है। ओका सफेद धो डाली। कई दिन पहिने रहे जौन धो डाऊ ओका। मैच खेल खेल धरे रहत है, गंदा करे रहत है, धोउ न तो न धोए रह, तू हो चिल्ला बे। पहिने ला भाई नहीं। हाँ, सही बात है। चला ठीक है, हम जात ही बरसीम वैसे लाओ, वैसे कतो जात ही, आवत ही, हाँ? ठीक है। का होता है दुल्हन? माँ, ये झाड़ू लगावत, बैठा। अच्छा। और वही भले यहाँ? हाँ, भले। कहाँ गई तोरे बूढ़ा? गए होइहैं, घासे ओसे गए होइहैं। हाँ। बनाओ, बनाओ, खाओ। हाँ, बनाए खाए कब्बे। अच्छा। अब बेटा हनाए कहाँ गए? गए होइहैं, अबे ते छोटको घर में गए हैं, वही पता नहीं कहाँ गए हैं। अच्छा। तोहरे बूढ़ा तो बड़ी बुराई तो है करत ही भैया। का कहत है? जनी के। कहत ही, इतना इतना खाना बनाए बनाए बहावत ही, लइ जात ही, गोरू के देत ही, बिटिया संभार के बनवा करा, काहे के इतना इतना बनवत हो? तो ऐसा के बनवत के उबियाई ना लागत। बनवत के उबियाई माई, उतना बनौबे ना करित। अम्मी हमरा खुदे नाप के देत ही। हमका सबका खाइन के ना अटत, बाद में हम सब खाई थी, तो कबो कबो आधा ही पेट उठे के पड़त है। और का जानी कहत रही कि इतना इतना रोटी, चाउर, दाल, सब्जी ऐसे भर भर लइ जाती, हौदा में डावत ही। नाही माई, अटबे ना करत तो हौदा में गोरू का डाउब हम। हाथे से देत ही। हाथे से देत ही। तब का हमसे इतना झूठ बोलत रही? दाल नून तक के, खटाई तक के एक दू ठी निकाल के, एक दू टोठा निकाल के दइ जात ही हमका सबका। अब ताला बंद के रहत ही। हाँ, ताला बंद करे रहत ही। और घरे रहबो ना करती। कुछ बनवे जाए के होत है तो वो हेरे के होत है उनका कहाँ गई। अच्छा भैया, तू बड़ी गुनगारी यहाँ। तब का हमसे गए रही, इतना अच्छा लती रही। नहीं माई, पता ना काहे ऐसे कहत यहाँ, लेकिन अब हमार सबको कोनो गलती ना बा, जितना देत ही उतना ही बनाई थी हम सभी। हम कहे एका हम अपने मन में कहीं तो सुन लीन, हम कहे का हम पूछब कि तू सब जनी काहे के इतना इतना बनाए बनाए गोरू के हौदा में जात है, बड़े पैसरन से कमाई जात है। नाही माई, काहे उतना उतना हम सब बनाए फेंकब का, फिर उतना बनवे में समयो तो लागे। हाँ, और का? तो का हमका सबको नहीं दाना कू बाटे? और हाथे से देत ही सब चीज। तब कहाँ से उतना बाढ़ी आवत है कि जौन गोरुअन का देत हो? अरे माई, वैसे अब जानती है, हर सास वैसन होत ही, पतोह चाहे जितनी नीक रहे, करिहे बुराई। हाँ, ये ठीक है, कहते, अच्छा ले, अब कइ ले ना भाई, कौन से आवत होंगे, कहीं बूढ़ा आए रही बतावे। ठीक है माई। हाँ, चली। हाँ, ठीक। चले छोटके से बता दी, अम्मी इस तरह मतलब हम सब इतना करतो ही तबो बुराई करती हैं। चलते छोटके से बतावे। ए छोटका। हाँ दीदी। लकड़ी कहत ही। हाँ, कब? अम्मी अपने। हाँ। इतना अपना सब सहेज के संभार के चला जात, इतना जौन कहत ही तौन करा जात है। जाए के वो जो माई ना है, हाँ, हाँ, हाँ। उनके ही बुराई करत रही अपन सबका दोनों जनी के। का कहत रही, इतना काम हम करा जात तबो का बुराई करत रही हैं? कहत रही, का कहत हैं, इतना इतना तू सब का कहत हैं, बने बने फेंकत हूँ, हाँ। बने बने फेंकत हूँ, हौदा में डालत हूँ तू सबे। हियाँ अंजाद के अपना देत ही, खाए भरे खोबे ना करते सबका, तो कहाँ फेंका जाए? उहे हम माई से कहे, हम कहे, "माई, हम सबे बाद में खाई, कबो कबो आधे पेट उठ जाई थी, तो हम सबे कहाँ से फेंकब हम जो अम्मी है?" अपने ना बहुत हरामी है। बताओ, उन जितना कहत ही, जैसे नचावत ही, वैसे अपना सब नाची थी, तब वो जाए बुराई कुछ करती बोली है। ना जात ना, यही भी नहीं आटा है। हाँ, तो माई से हम बताऊ दीन ही। सही करू। हम कहे का कहते नहीं, ऐसे अपना करत ही, और बताओ तो यहाँ हम सब खराब करी, फेंकी कबो थी। हम सब ले एक बनाई इतना अपने देत ही, तबो काज नहीं कैसे इनका हम सब फेंकत ही काज नहीं कहाँ। अपने एक जने से बतावत रहे, मनता ही ना है, हमरे अम्मी कुछ जिन कहू कहत अरे, रहे। उनके बेटवा है ना, कहाँ मनी है? एक से एक जने हैं सब। अम्मी, मत पूछब। हाँ, ठीक रहे। जाते ही अंदर लकड़ी लेके आवा। ठीक है। जेकर जमाना पे पहुँच रहा है, खाद मिले, बाकी खादे नहीं, पता नहीं चाहिए। अरे राम रे, थकाई लाग के गए इतनी दूर, मिलबो ना है खदियो। अरे के वहाँ कहा तही? कहाँ चली गए? अरे घर दुअरवा छोड़ के सब काज नहीं कहाँ। का हुआ, क्यों घर दुअरवा ना छोड़ के गा है का तो चिल्लात है? कहाँ गए रहू? घर में तो रहे। बोलत है इतनी देर से। हाँ, तो हम छोटके दोनों जने बतलात रहे। कहा थे खाद ना मिली। खाद ना मिली तो हम का करी? खाद ना मिली, हमें से बतावा। अरे अम्मा के बता दिया का, कहाँ गई अम्मा, ना दिखाती हैं। गए हुई है घास उस का तो। हाँ। हाँ। अपने अम्मा सहूर सुन लिया, तबहिन बतावत रहत, कहा कि जौन है हमरे अम्मी कुछ जिन कहू। बार बार तू अम्मा की बुराई बतलात या, का बात यह है? पहले सुनबो करबे बस। हाँ, सुनावा, का कहत या, बतावा। अबहीं आ रही माई। तो? माई किहाँ गए रही, कहत रही, का कहत है, एक जनी यहाँ हमरे दोनों जनी पोप फेंकत यहाँ, गाय क हौदम डावत यहाँ। अरे हम कहत ही फालतू जौन अटे उनके बात जिन सुना करा करा, वो तो लड़ावत यहाँ और कुछ ना करती हैं। आ फालतू अपने दिमाग में ई सब निकाल दे, अम्मा की बुराई फालतू ना करा करा, तोका बता देते ही। वो तोरे अच्छाई के लिए बतावत रहत ही। चिल्लाई ले पहले तुहिन तबे हम बोली। का चिल्लात ही? का चिल्लात ही? चिल्लाए के मतलब है, जब वो सब अपने हाथे से देत यहाँ, हम दोनों जनी उतने बनाई जितने वो देत ही, तो काहे बिना गाँव में जाए कहत ही पाथ पाथ फेंकत ही? अरे क्यों लड़ाई झगड़ा लड़ावत है, का दिक्कत है? हम कहत ही काम मत थोड़ी बतावत यहाँ गाँव में जाए कि हम इतना अपने पतोह के इतना इतना देत ही। हाँ, ओका का करे बताई हैं? हमार सब बुराई करी हैं की? बुराई उराई ना करती हैं, ई वहम निकाल दे अपने दिमाग से, तोका हम बताते ही। पता नहीं कतो से लौटा आवा, त निछान बुराइन बुराई बतलात रहा तू अम्मा, पता नहीं का तो तू आज सबके कब आँख खुले, हम सब खाए बिना मर जाब तब। हरियर यह बहुत वजन यहाँ है तो तनिन। आ न हो इतना ला पाऊ तू, गरू है बहुत गटाई टेढ़ होई गई हमको लागत। एक दिन होइए, दुइ दिन होइए, तू रोज रोज ये अम्मा की बुराई करत रहत, तो अब हट आवा, हम कहते हैं। भा कुछ ना बा, जब दूसरे की हो जाके हमारे सब बुराई करती है, तो कहब ना। बुराई का आवा करती है, बुराई तो है, कितने बुराई की रहे हैं, हैं? हैं? का बा चिल्लात हा तू दुइ जने? रोज रोज के नौटंकी होइए है, हैं? का ले? बाबा, खदिया मिली कि नाहीं? खदिया का मिली? हम खाद नहीं मिली, कल मिली। जौन अटे कहत आधार कार्ड लाया है, हम कहे हाँ लाए हैं। कहत जौन अटे न मिले, कल आया। अब बड़े बड़े सबको दे देता है। ओ हम गए। यही बिना कहत रहे तोहका जब उ रहत बीम उम चुम्मा जाया करा, तब तो नाही। अरे मतलब बड़े बड़े नाही, मतलब वो थोड़ा बड़े वाले आदमी, बड़े आदमी, बड़े आदमी। हाँ, समझे। हाँ। का बा हियाँ होता है, हम पूछे। का बा ना होता है, ए दिमाग खराब करके रख दे हैं यहाँ। जौनिम से आवा, एक्के चीज बताइहैं। का हो? तोरे अम्मा जौन अटे एस कहत रही ही, तोरे अम्मा ओस कहत रही ही, गाँव में जा जाए के कहाँ माई आ रही ही, और उनसे तू बुराई करत रहू। हाँ, तो हम वो पूछ लेते ही, हाँ, शांत पूछा, रहो। पूछा, पूछा, पूछ पूछा। ले, का पूछबू? हम कहत ही चला जाए कमाए, जेका इतना बुराई के डर रहा है। और का? अम्मी हो, माई आ रही ही। वाह। वाह। माई आ रही, कहीं हमार नात कमात ना जानते, तो यहीं बैठे रहते, चला जाए कमात। हम कहे, हाँ, हमरो दुइ जनी यहाँ ऐसे। और का कही दीन तो वो हमरे लगे आ रही, कहीं न दुलहिन का करे, तू सबे बने बने फेंकत हू। हम कहे, माई के कहत रहा है, हम सब बने के ना फेंकी। जब बहुत उबियाई गए, तो बने बने बहुत रोटी खवाऊ हो, लेकिन अब जानत हो तो अम्मी अपने हाथन तो निकाल दिए, तो हम सब कहाँ बने फेंक दी थे? हम कहत हई, जब इतना डर गया है बुराई बदनामी के ना, लइ ला अपन अपन मेहरारू, चला जा परदेस कमा। आप सही। कमात ना न एको रुपया, एको जने। तू का लखता है? वो बुढ़ाई जा कमाए, अब तो संडे संडे जा तो खा। एक चीज तोका बता देते ही हम, हम 1 रुपया कमात ना है ना, अम्मा के कमाही पे पलत ही, तो जाहिर सी बात क्या सुने के पड़े बात, नहीं हम कहत ही, हम सब गलत ना करत ही, माई है कहीं ही तो हम कहे कि माई हो, अम्मी हथवा से निकाल के देत ही। अम्मी का जरूरत रही कहाँ जाए के, सारा काम तो कइ ली थे, कुछ कही तो नहीं हम सब। आए, आए। कमात यहाँ अम्मा, कमावत यहाँ बोल सकत ही, अच्छा बुरा सोच सकत ही। तो हमका सबका बता देना जौन चीज बोले के रहा, का हम गाँव गाँव जात सुना, ज्यादा जानत हो तो मुँह जिन चलावा, समझ गयो कि नाहीं? अबे एको रुपया तहार मन से तू कमात ना, तहार भतार। शांत रहा करा। हम तो यहाँ बैठे बैठे, लगबे करी। हम तो यहाँ बैठे बैठे खाई थे जरूर, लेकिन ये बोली ना। बाबू कमात है, ठीक है। तो हम कहा थे, कै दिन ना कमावे? जब तक अम्मा ना कहे। पूछ ले, कै दिन ना कमाइयो का? कमाए के जिन कहा बस। यहाँ लड़के बच्चे हो जिए, कैसे बैठे रहे घरे? कमाए जाए बिना। ई बतावा, सब बात छोड़ा, हाँसू धोइए। ई बतावा, सब्जी के बनाए रहन? बताओ, बताओ जल्दी, के बताई बनाई सब्जी आज? बहुत ज्ञान है। सब्जिया हमहीं सबे बनाए हैं, भूजे हैं। हाँ। मिल के बनाए हैं। हम सब, हम नमको डाल दे रहे, ओका बताए ना, तू हो डाल। और क्या? जानता है, इतना नमक ज्यादा है ओमा, धोए के बाद, धोए के खा, तबो साला जीभ उभ ऐसा लागत है, छेद करत चली जाती है। कुछ नहीं तो है ना, बहुत खराब लागे इनका दोनों जने का। एक चीज तो है, एका अब हम गाँव में बताई तब खराब लागे कि ना? हाँ, तो गलती सबसे होत हाथ है यार। रोज रोज गलतियाँ पूछ ना पाऊ, छोटका नमकवा डाऊ तू कि हम डाल दी कि ना? तो पहले चली गई रही तो हो गए, डाल दे। हाँ, और का, फिर हाँ, काहे डाल देती है? हाँ, एक बात पकड़ पाए। लावे खो नहीं बहिन, लावे खो तो ना डाल दे तू। चला ठीक है, हम सब आपे गलती मानत ही। तनिक आवाज नीचे आब, आप नीचे नहीं तो पाथबो करब। बहुत, हाँ। करा था, हमरे इतना शौक ना लागे अपने बेटो पर तो बुराई करत जाए कुल। महतारी है, उनका कौनो इज्जत है ना है, टिटहिरी अस बोलत चली जात है, छोट बड़। फालतू बोले ना। एका भाई हम तोड़ देब अंगुरिया। एका भाई। चल घरे में भाग, चल भाग। तुहू। हाँ, हाँ, तुहू जबान लड़ाए। कहि दे तू। हाँ, तुहू सुधर गया तो काम बता देते ही। कुछ ना, हम कहते जा दुनिया में जा, जा कमा आराम से। जब सब हमरे बात का बुरा लागत है, जा, जा कमा जा अपन। अंटे बंटे। अरे नहु से भी निकल जा, परदेस में ही रहा। हम परदेस ना। हम तो ना जाए परदेस, बहुत हुआँ काम करे के पड़त की। परदेस ना, हम तो ही हमरे वो मिस्त्री सही होइ जइहैं, देखत ही ना, दूसर मिस्त्री पकड़ ले, परदेस में कुछ है मतलब ना। बैठ के खाए में जौन मजा है, परदेस का करे जाबे? हम चलते दो तीन ठे और। और एक चीज, अम्मा जौन चीज कहे के रहा ना, नहीं सबसे कह दे करे, गाँव में कहे कौनो मतलब है ना, पिचाल। ठीक है, लेकिन दोबारा तोका बता देते ही, अब घरे के पिचाल करू तो हमसे बुरा क्यों नहीं, तोका हम बता हम करे हैं, माई आके अपने हमसे कही। माई की आके करे तो हम जनबे नहीं। सब वैसो ना करित के। चला जा, जा, हाँ। जा, अपन काम करा। जा, जा, काम करा अपन, हटा। मोबाइल के डाल दी कोई। जय राम भैया रे। भैया राम गुप्ता कॉमेडी भैया, आप सबके बहुत बहुत स्वागत है। जैसा कि आप सब देखत हैं भैया, चाचा जौन अटे वीडियो में ना आवत हैं, तो भैया गा हैं बम्बई। तो भैया शादी समारोह में। शादी में गा हैं भैया, बहुत जल्दी भैया आई जइहैं। ओकरे बाद भैया वीडियो में जैसे चलत रहन वैसे फिर चले लागे। माई बोल तो जाई तो। अरे भैया, भैया राम अहा नाही, देखत जा, एकर लाइफ करा, आगे बढ़ावा। सही माई बोली। कैसन कि आ जइहैं तो फिर वही होए। अरे थोड़ा बढ़िया बढ़िया कहानी वाले। जानता भैया, ढेर दिन होइ गया रहन है, चाचा ई भाग घूम ही आवे। हम और अगले साल गए रहे, तो अब की चाचा चला गए घूमे, और फिर ओकरे बाद एक दिन शादी रही भैया घरहिन के, तो ई भाग अटेंड के आवे शादी। और एक चीज भैया, जे जे मुंबई से होवा भैया, चाचा के नंबर हो या कुछ हो, संपर्क करके आप मिल लेगा। हाँ, ठीक है भैया, प्यार दुलार आशीर्वाद बनाए रहा। जे केहू हो बम्बई में है, मिल सकत है। ठीक है भैया, मिलते ही एक नए वीडियो में भैया, तब तक के लिए राम राम। भैया हो, अबे राम। हाँ। बोल ना, बोल ना, बोल। भैया हो, वीडियो देखा कैसे लाग, ओका लाइक, कमेंट, शेयर जरूर करे, ठीक है भैया? चाचा के कमी थोड़ा खलत होए, आपो सबका, हमहू का। तो एका कमेंट करके बतावा भैया, जे जे मुंबई से हो, बिल्कुल कमेंट करके नीचे तुरंत बता जा, लाइक, कमेंट, शेयर, आशीर्वाद बनाए रहा। मिलते ही नए वीडियो।